अरे मम्मी, सपना रहा कि बिटिया हमार पढ़ लिख के कुछ बनी, कुछ बनी, अफसर अधिकारी बनी, लेकिन हमरे मम्मी चली गई, मम्मी के साथे उनका सपना चला गए। ई देखा दादा, ई जलवा ए चुरैलिया का है। अरे ए राक्षस का औलाद, तुसे हम का कह रहन, तुसे का कह रहन कि जब तक तोर बाप है तब तक ते कौनो काम ना किहे, हाँ? यही ना तो हम लाके बस्ता और खाना पहले में रख दे, ते खटिया में नहीं बैठ पावत रहे, वही घर ही बाटिन, हाँ? मम्मी, मम्मी छोड़ दे, हमार कना बहुत पिरात, हम घर जाई कर। मम्मी छोड़ दे, हम कहन के, हाँ, आखिर हम पढ़े लिखे बैठे तो आखिर माजे पड़े तो माजे धोए ली, नहीं चिंता, तो पढ़े लिखे। मम्मी छोड़ दे, छोड़ दे मम्मी। हमें सब पता है, ई तोर चाल है, तोर चाल है। तै सोचा थी कि हम काम करी, हमार बाप देख ले, ता हाँ, नइकी अम्मा के पानी भरे, ये तोर मतलब है, मकसद ये बाटे। उठे से, उठे से, चल खटिया बैठ। ठीक बा मम्मी, जैसे कहबो तैसे करब, लेकिन छोड़ दे तू हमें। अब जैसे तुम्हें सिखाए हन, वैसे तुम्हें करे का है, वैसे ही न बोले का है। अब अपन तो बड़वा सही कह लियो, जलवा बनाए जौन बैठी हो। देखी हम तिनची आवत तो नहीं हिन। आवत हिन, आवत हिन तोर बाप, जैसे तोका सिखाए हन वैसे ही बोले, और मुँह अपन सीधा कह ले। एक तो बहिनी हम मनई के ठिकाना नाहीं रहत, भिनौखे घूमे निकल दिए तो हैं, अब पता नाहीं कि कौनी ओर से आई जाए, यह ओर से आए टपकन कि वह ओर से आए टपकन, हाँ नहीं तो। काहे बच्ची, काहे बिटिया रानी हम्मै दुखी करत हो? हमार कहा ना मनबू तो हम्मै इहे लागी कि हम तुम्हें जन्म नाई देहन, वही से तू हम्मै अपन मम्मी नाई मानत हो। हाँ, कब से हम कही थी, बहिनी हमरे हाथ से यक्का कौर खा ले बाबू, यक्का कौर खा ले बिटिया। अरे ओ मलकिन। आए गइन पापा, अब हम इन्हें कैसे समझाई कि जौन कुल नौटंकी करती सारा दिखावटी है, सारा दिखावटी है। पापा तो समझते हो काहे नहीं? खाए ले बिटिया, एक्कै कवर खाए लिया। हाँ, तोहार महतारी हैं, इतने प्रेम से कहा थी, उनके हाथ से एक कवर खाए लिया। नहीं पापा, अभी भूख नहीं है। पता है तो का, मम्मी इतना अच्छी है ना, इतना अच्छी है, इतना हमार ख्याल रखा थी। अबही भिनौखा हमें बड़ा का गिलासा, एक गिलासा भर के दूध दीहिन, खूब पकाए के। अब पता है पापा, वहाँ काजू बादाम सब कुछ डाल के बढ़िया से नी, हाँ, एक गिलास दूध पी लियन, पेट भर गवा। अबही हम थोड़ी देर के बाद खाब। अरे बिटिया, तू तो जौन बात सुनाई दियो, हम तो चौंक गन। घर मा ना भैंस है, ना गाय है, हाँ? आ दूध कहूँ से उतो नाई है, कहाँ से, कैसे पायू तू एक गिलास भर के दूध? अरे मोरे मैया, कुछ ज्यादा का सिखाए पढ़ाई दे, हम ज्यादा ही बोल गए, अब हमही के संभारे के पड़ी। तुहे का लागत है कि जेकरे घरे भैंस गाय नाई ही ते दूध माठा नाई खाए पिए पात? हम बनाए न बिटिया खाती 1 किलो दूध। अब पता है, जौन पिछले हफ्ता दिया रहा तू हमें 20,000 रुपया, तो जमा के आन है वही दुकानी पर यहाँ कि हमें दूध दिया किहो रोज 1 किलो, हमार बिटिया पीहैं। अब 20,000 एक दइया और दिया रहा, तो ओका हम काजू बादाम को लान है, वही दूध हम पीस पीस के बिटिया का दीत है। जानता हो, जब बिटिया हमार पढ़त लिखत ही, त पढ़े लिखे वाले बच्चन के यहाँ का कुल खाए चाहिए, जौन दिमाग तेज हुए। अब बादाम लान है 5 किलो, उहे कुल कूट पीस के दीत है बिटिया के अपने। यही नाता तो तुम्हें कहा ना कि हमें कुछ नहीं तो 5,000 रुपया दे दियो। सजग बता नहीं रहा ना, 5,000 रुपया दे दियो बिटिया के, एक ड्रेस बाटे, जाए कपड़ा और लाई दी, तो तू सुनबे नहीं किहो। अरे महाराज, केतना रुपया एक बिटिया के पीछे उड़ाई देबू? आय, आगे एकरे भविष्य के बारे मा सोचे का है, शादी ब्याह के बारे मा सोचे का है, खवाए पियाए के खाली पिलंग कई देबू इनका। चलो ठीक है, जैसन तहार मर्जी भाई, अब हम कुछ ना कहब, नहीं नाराज होइ जाबू। ए बिटिया, खाई लो, खाई लो, पी लियो, ओकरे बाद नहीं जानती हो, ओकरे बाद पढ़े लिखे जाओ, नहीं तहार मम्मी ऐसन ही ना कि तुम बैगवे खोले न दे, कितबिये न निकाले दे, जल्दी खाबू ना तो। हाँ। अच्छा वा मलकिन, अब हम चलित है, हम खाए पिए अघाना हन, अब घूमे टहर लिहन, अब चलित है ड्यूटी। अब तू जानो, और तहार बिटिया जाने, घर दुआर संभारो, चाहे वो स्कूल संभारे, जौन मर्जी तौन करो। हम तो बिल्कुल बिंदास निश्चिंत ही। जाइत ही बिटिया, टाटा। हे पापा, कहाँ जाता हमें छोड़ के? हम वही नागिन महतारी, हमरे ऊपर फिर फंड फैला के बैठ जाई। हे पापा। अरे वाह महारानी, अब सुख के पल गए तहार। चला, चला, कामे पे लाग जाओ। ठीक है मम्मी, जौन कहबो तौन हम करब, लेकिन हमरे पापा के साथे इतना गलत करत हो तू, इतना झूठ बोलत हो, हमें बिल्कुल भी अच्छा नहीं लागत। हम तोसे कहित है कि उठ जा, उठ जा, हमसे बर्तन माज। हम का करी थे, का नहीं करते, हम अकेल बहुत ना बताओ। चलो माजो बर्तन। ठीक है मम्मी, एक ठो किताब लाना जाए सखी का दे, ओकरे बाद आई थे माजी थे। हेलो, हेलो, हाँ जान, आ जाओ, आ जाओ, लाइन क्लियर है, केउ नाई है घर पर। जब तू हम्मे जान बोलत हो ना, सही में हमार जान निकाल लेती हो। आयन हम ही दुबकत रहन गलिया में, आइ गयन, बस आइ गयन दुअरा तोहरे लगा। आरी बगल देख लियो, अपने आरी बगल देख लियो, केउ और तो नाई है? अरे नहीं नहीं, केउ नाई है, जल्दी से आओ। यहीं दुबका रहा, तब फोन के इंतजार करत रहा, नाई कि मौका देख के चला आई। आओ, आओ, बैठा हमरे बगलिया। अपने मर्जी से हम कैसे चला आइब? तुहें पता है कि हम तोहरे हुकुम का इंतजार करित है, जैसन हुकुम देबो तैसन करब। अपने मर्जी से हम काव करित है, आ? अरे बाप रे बाप, ई हम का देखी थे दादा, ई हमरे मम्मी के चक्कर केहू अउ से, ई हमरे पापा का धोखा दे दी, धोखा। अच्छा, ई बताओ, जौन मुँह बोला तोहार मरदवा बाटे, हमरे बारे में कुछ ओका शंका तो नाई होत है ना? शंका? अरे शंका का, अगर ऐसे सामने देख ली ना, तो ऐसन ऐसन चक्कर में डारब ना कि हमरे चक्कर में आवे, घन चक्कर बन के रह जइहैं। तो काहे डरात हो? तिनचो बार तू ना डराओ। तुहका पता है कि सच्चा वाला प्यार हम तुही से करीत है, तब्बै त तुहे एक हफ्ता के भीतर, हाँ, हाँ, एक हफ्ता तो बाबे के, एक हफ्ता के भीतर भीतर तुहका हम 80,000 रुपया दे चुकन, रखे हो रुपया ना? अरे बाप रे बाप, हमरे खातिर दूध बनाइन, ई बहाना कइके हमरे पापा से केतना रुपया ठगातेन। हमें खातिर कुछ भी नाई, कुछ भी नाई लाइ देतेन, हमें तो खाली निमक रोटी दिएथिन। हमें लागत है ये सारा रुपया उठाए उठाए ई मनइवा का दइ दिएथिन। अब हम का करी, सच्चाई अपने पापा से कैसे बताई? लेकिन बतावे के तो पड़बे करी। हाँ, कैसे, कैसे अपने पापा का हम ऐसे कौनो चीज आँखी देख के? भले तू रुपया दिहे कुछ, जितना दिहे एक एक पैसा जोड़ के रखा है, लेकिन तो यार कुछ मजा नाई आवत है। ओ जान, कुछ बड़ा खेल खेले के पड़ी, ऐसे कुछ ठीक नाई लागत है। हमार तोहार जिंदगी इतने थोड़े कम रुपया में नाई अच्छे से निपही। त हम का सोचत रहेन ना कि कौनो मेर, कौनो मेर के जाल बनाए के ना अपने मरदवा के यहाँ बाहर भेज देतू, शहर भेज देतू कमाए खरती। वाह, वाह, ई आइडिया तहार रंग लाए, हमरे दिमाग में आइ गए। अब आइडिया आइ गए कि का करे के बाटे। हम कहि देब, कहि देब कि बिटिया के शादी करे के है, जवान होइ गए बिटिया, तो शादी ब्याह करे के तो रुपया बहुत खर्चा लागी, तो जाओ बाहर कमाए आओ। गजब, ओहो, गजब अकिल दिहो तू हम्मे। अरे जान, तू बहुत समझदार हो, हम खाली इशारा दी तब तू समझ जाती हो। ठीक है, यही लागे, यही लागे फोन करो तू अपने मुँह बोले मर्द के लगे कि बाहर जाओ, विदेश जाओ, हम सुनी अपने कान से। हेलो, हेलो, हाँ बिटिया के पापा। हाँ मलकिन, हाँ बोला, कौनो जरूरत है, कौन काम है, काहे का हम्मे याद किहियो? अरे वो का है ना, तुसे कहत रहन कि बिटिया के ड्रेस लावे के है, तो 10,000 रुपया मोबाइलवा में भेज देते ना, जब बिटिया खातिर कपड़ा लाई दीत, वह एक ड्रेस पहनती ही नहीं ठीक लागत हम्मे। ई लागे भेजो, ई लागे। आ हाँ, जो बहाना किहो ना, तो हम तोहरे बहाना का एक सॉल्यूशन जान देता है। तोहरे यहाँ आमदनी कम बाटे, तो तुहे हम ना शहर भेजबे, हम शहर, जहाँ ढेर रुपया कमागी हुआ है। आ बिटिया सयान होइ गए बाटे, शादी ब्याह करे का है, ढेर रुपया खर्चा लागी। बताओ, सही कही था कि गलत कही था? अरे मालकिन, तू तो हमरे मुँह का बात छीन लियो। हमहूँ कहबे रहन कि हम्मे जाए दियो शहर, लेकिन हम कहन शायद भाई तू दुखी होइ जाओ कि हम्मे छोड़ के जात हैं, तो ऐसे हम नाई कहन। ठीक है, हम काल्हे का निकर देब, काल्हे निकर देब शहर का। ठीक है, तो अपने काम पर ध्यान दियो, हम तैयारी करी था, काल तू निकल लियो शहर खातिर, ढेर रुपया कमाओ। वाह वाह हमरी बुलबुल, मारी त मौके पर चौका। जब चला जाई ना तहार मुँह बोला मरदवा, त हमरन का कौनो डर नाई रही, कौनो डर हमका नाई रही। दिन और रात हम ही तोहरे लगे रहबे। नहीं, नहीं, ऐसा नहीं हो सकत है। हाँ? हम ऐसा ना हुए देब, ना हुए देब ऐसा हम। हे मम्मी, तू हमरे साथे कुछ भी गलत करत हो, हम सब कुछ सहित है। पापा से अपने कहतो ना हम कौनो बात। जब से तू कहे हो ना हमसे कि कौनो बात अपने पापा से कहबो तो तेरे पापा छोड़ के चली जाब, हम एकदम मुंह पर अपने ताला लगाए ले हम। कुछ भी नाई कही, लेकिन अपने पापा के साथे अन्याय हुआ तो ऐसा नाई देख सकता है। हे मम्मी, तू हमरे पापा देते, काहे ऐसन धोखा देते, जबकि हमरे पापा तुमसे बहुत प्रेम करत हिन, बहुत प्रेम करत हिन। ज्यादा जबान चलायो और दिमाग चलायो ना, तो जानते हो तोहरे पापा का अंजाम का होई? रतिये के तोहरे पापा का टेटवा हम दबाई देब, एका जाने रहो, केउ न जानी पाई कुछ भी। आ जौन तू कहत हो ना, हमरे पापा प्रेम करत हिन, हमरे पापा प्रेम करत हिन। अरे ऐसन ऐसन प्रेम ना हम केतना छोड़ के चली आन है, समझियो? जा तू अपने पापा से कौनो बात, कौनो भी बात चुगली लगायो तो ये नहीं देखत हो जो हमसे मिले आहिन, इनका काम का है पता है तुम्हें? ये बकरा हलाल करत हिन, मुर्गा हलाल करत हिन। तो समझ लियो, समझ लियो बच्चा। अरे ओ रानी, हलाले नाई करित है, उन्हें खलियाइत है, कायदे का खलियाइत है, एका नाई बता पाई हो? अरे बाप रे बाप, हमरे पापा का जान खतरे में है, हम का करी? हे अम्मा, ए अम्मा, तू जवन कहबू तवन हम करब, जवन कुछ काम होए हमसे कराए लियो, जवन कहबू हम बताइत है कि चाहे जवन कुछ कहबू हम उफ तक नाई करब, हमरे साथे चाहे जवन अन्याय करबू, लेकिन हे अम्मा, हम हाथ जोड़ित है, तोहरे गोड़े गिरित है, हमरे पापा के साथ कुछ गलत ना कियो, कुछ गलत ना कियो। हमरे जिए का सहारा वही हमरे पापा खाली हिन। ए बच्चा, तू निश्चिंत रहा, निश्चिंत। जब तक तोहरे पापा से हम सारा जायदाद हड़प ना लेब ना, तब तक तोहरे पापा का एक खरोच भी ना आवे देब। आ जैसे सब कुछ हमरे नामे गामे भवा ना, तैसे उ लात मारब तोहरे पापा का ना कि हाँ, जइहें, कहाँ जइहें? एक लात के ठोकर से जहन्नुम मा जइहें, जहन्नुम मा, और कहाँ? हे भगवान, हम कैसे बचाई